इतना देरी समझावत ही, समझ जा, नहीं लगाओ फोन अब ना थनवा से अइहैं ना, तो हाँ भाई सारी हैकड़ी भुलवा दे। प्रधान जी सही कहत हैं। समझे कि नहीं? एक तरफा ना बोले के चाही। देख ले, ई सब दारू आ बोलत। का मिस्त्री, कैसे बोलता है यार? अबे तक तू हमरे कहती रहा, अब इनके कहती हो गया। प्रधानी केस बात ये है ना, तीन ठी मिल सकत है। सीधे पे ले, एकदम सीधे पे। अरे मिस्त्री, सीधे पे है, सुतवा लगउबे। हाँ, लाग जाता है सुत, नहीं तो बाद में कहबे कि मिस्त्री गलत दीवार जोड़ दे यहाँ, बीच में सांस कइ दे यहाँ। अरे नहीं यार, थोड़ बहुत तो अपने आप बना सकत है। चला, वो तो बन जाए। हाँ। को विवादित तो ना आया है? अरे नहीं यार मिस्त्री, आप जमीनिया कि हमें विवादित उवादित हेरत है। एक मिनट, विवादित जगह बहुत कम काम करी थे हम। अरे नहीं, और एक चीज मिस्त्री। का? यही जान ला, ऐसा जोड़ाई जोड़े ना, ईंटा में एक सांस न रहे, काहे के रसाई के पानी एक कइती ना आवे पावे। अरे तो भाई, सीमेंट ज्यादा लगवा दिया। हाँ, लगावा यार, तू चाहे जौन करा, बस एक कइती के पानी एक कइती ना आवे बस। चलो ठीक है ना, जाए। हाँ। कहा था मिस्त्री? हाँ। बिहान से यार एक लेबरो लेता आया, हमसे काम होए ना। चला ठीक है, एक फरुआ मारा ऐसे तनी साफ होए। रुक जा। बढ़िया से एकदम। 4 इंची ना जोड़ दी? अरे नाही यार, 9 इंची जोड़ा। ईंटा हमारे लागत है, मसाला रेता सब हमारे लागत है। चलो। तब तू जो ना काखत है काम करे में। अरे तो हमका का हुआ, हम जोड़ देते ही, हमका का हुआ। हाँ ना, जोड़ा जैन, जोड़ा एका बढ़िया से। 14 इंची लावा जोड़ दी। अरे नाही यार मिस्त्री, पानी रोके का ही, हमका पहाड़ ना थामे का है। चलो ठीक है। हाँ। और ईंटा लावा। लावत है। या बाटे इन्हन बहावा लगते नहीं। कौन धुरमुस लाया यार, उखड़ जाता है एकदम। अरे मिस्त्री, तोरे चलावे के सहूरे नाहीं बा। कहो, का करता है तू, हैं? अरे तोहका देखात ना बाटे का करत ही का नाहीं, दीवाल जोड़ावत है। हाँ, देखात तो है, एका सब हटाओ पहले यहाँ से, हटाओ एका सब। अरे यार, काहे खटाई बतावत है? हटाओ एका सब यहाँ से पहले। केथा खटाई भैया, केथा खटाई लेई? अरे यार, ही का दीवाल उठा दे, थोड़ा पानी बताओ कहाँ, कौनी जे है? हम तोहरे पानी के तोहार ठेका ना ली नहीं, ठीक है? हमार जमीन है ते हम आप दीवाल खड़ी करावत है, तोहार पानी चाहे जौनी के लइ जाए यार। तहार जमीन अटे? तब के के आई? आहा, गड़ही बताओ तो तहार जमीन अटे। गड़ही नहीं, बढ़ही बतावत है। एका हटावा, ईटा फीटा को सब है? हटावा। के हटे ना भाई, बता देत ही। को भाई? हाँ। कहत विवादित है ये ना आया यार। अरे विवादित ना भाई यार, पता ना कहाँ के उठाई गिर हैं, चला आया है। के उठाई गिर का, के कहबे है? ए, मार दे, फूट हमार मार दे, फूट जाए, बता देत ही। होश में रहे। हाँ। जुड़े ना, यहाँ से हटावा एका सब मिस्त्री, तू यहाँ जा। कैसे ना जुड़े यार, बात करता तू, जुड़े यार, मिस्त्री लाया मसाला डालो, बताइए पा। अरे हम तोहका ना मारा, फिर इनका हम फोड़ दो। कैसे मारबे तू इनका? जोड़े, जोड़े। तू हाथ लगा के देख दे ना, तोहार हाथ न कलम कइ दिन तो हमरो नाम चोन्हर ना है। जोड़े बता। फिरे। जोड़ा यार मिस्त्री तू। हाँ, जोड़े मार बाहर फूट गई हैं। कहो मिस्त्री, तोका यार बोला ही यार, दीवाल जोड़े बिना यार झगड़ा होती है, कम से कम हमरे तरफ से तो बोल सकत है यार। वो का बोला है? वो दिहाड़ी के रहे, दिहाड़ी के रहे तो उन्हें फंसाऊ हम। का फंसाउबे तू, बतावत है? ए भैया, हम कुछ ना करते भैया, माफ कर दे यार। हाथ ये दीवाल ना जुड़ेंगे सटा। कैसे ना जुड़े, रुकत बतावत है। हम चला जाते हैं। ये सब हटावा, ईंटा फीटा ये। हाँ भैया, उखाड़ दे यार। ए मिस्त्री, ले। कौन है बे ते? हैं? ये का करे आया है? ए! ए, ए, ना, अब दू जने हो जाए। दीवाल जुड़े जुड़े। हाँ। ए, मसाला मंगवा। हम लेके आवत है मिस्त्री। ये सुना, मैं प्रधान के लिए क्या? जा लिया क्या, देखत है प्रधान है कौन निपोरा। टेंशन न ले। हाँ। मसाला बनावा। हम तो कहते ईंटा लावा, ईंटा, ईंटा। बिना मसाला के जोड़ दे, ऊपर से जो ना प्लास्टर कर दीन जाए बस। चला ठीक है। हाँ, जोड़े रहा, फटाफट बताई। उनके आवत तक कम से कम नौ रदा तैयार करे का है। चलो ठीक है। अरे लाओ भैया। ला मिस्त्री। हाँ, लावा। मिस्त्री, तोहार हाथ कम चलता है। अरे चले यार, टेंशन काहे लेता है? देख ले प्रधान, देखा इनका। बताओ, वहाँ पानी गिरे तो कौनी के बहे? कहो, का वाई करे अंधेर तू है? अंधेर हम ना करत ही प्रधान जी। अब एक बात बतावे हमका, हम तो अपने जमीनिया में करत ही, जौन करत ही, इनके कहे तो करत नाहीं ने। अरे जमीनिया में करत हा, हम मानत ही, लेकिन गांव देश में रहा जात तो मिलजुल के रहा जात है। बारिश का पानी कहाँ जाए इनके? अरे तो प्रधान जी, अब हमका जरूरत पड़ गया है कि जौन अटे ये दीवार खड़ी करके टीने छाए के जौन ऊपर ही रखे क्या, तो का करी हम, बतावा? मतलब यह जमीनिया है तो का ऊपर ही रखे क्या? उतना होमुर बा हुआँ ना रख सकते? हम कहते प्रधान जी, हाँ। एनही आप पनिया हुन कैले। हाँ। के है तू? हम मिस्त्री। मिस्त्री यही। हाँ, तो आप काम करा बस। ई बंजर है, समझे? बंजर नहीं का बे, बेंजर हटा यार, तू ऐसे बोलत है। सब दिन हम सब व्यापार चला है, नहीं बंजर रहा। लड़ाई या भाठा चला जाता है, बतावत है। तू भाठ लिया, तू भाठ लिया। पहले जरा टटा ना, आराम से। हम कहते प्रधान जी, ई बतावे, घर इनके बगली आए गड़ाई गया है, तो ये पहले भाठ ले होते, बताओ, ये कैसे कब्जा कर लेन फिर? अगर इनके रहने तो पहले करे होते। छोड़े, हम छोड़े ही, समझे? का छोड़े यार? सुन बे। का? हम कहा था, ये करे सोझवा वही कह दिया रहा, इतना इहुक ले दे ना। अरे तो काहे प्रधान जी बतावत हा सब दिन के हमारे जौन अटे, आज ही अरे कूड़ा फेंकत फेंकत तो एक जौन भाठ हिलाए हा, आज चली हम छोड़ दी हो। मान ला ई सोचा, एक इनका दुई चक्का रास्ता बनावे के बाद का करिहैं? हाँ तब? काहे के रास्ता बनाइए? तू काहे उनकी तरह बोलत हा? तू पैसा पे आया, काम करे, काम करे बस। देखा प्रधान जी, हाँ। काम तो करबे करब, लेकिन जौन सही है ओका बोलब, चाहे केहू खराब लागे, चाहे नीक लागे। हाँ, तो भाई, तोहार कन्नी बसुली हियाँ से उठे, निकल ले बे, चुम मारे बे, हमका जनते ना है। अरे, हम बहुत बढ़िया जानी थी। देखा प्रधान जी, हमका जान होने की जरूरत ना है बट्टे, जौन बात सही है, सही है। हाँ, सही। मतलब बनउबे तू ना बंद होए का? काम तो ना बंद होए। अरे देख सब उखाड़ सब बाहर। अरे, अरे, प्रधान जी संभाल ले इनका, नहीं जाने रहा फिर। धुरमुसे से का अधिक खून दे, बहुत चपटा हो जाइए। फरुआ ले बे, पकड़ आपे फरुआ। पहले शांत रहा यार, देखा हमका बोलाए यार, तू हमारे मान सम्मान करत जा, हमरो बात रखत जा। इतनी देर से मान सम्मान तो करते यही प्रधान जी, ये नहीं टटाता है। फैसला प्रधान करिहैं। हम बतावत है। हाँ। ई पेड़ आता इनका है। कैसे हो जाए? अब तो जमीनिया देता है, पेड़ो दे देता है, बताओ तो। जब जमीनिया हमारे, पेड़ो हमारे न रहे। अरे इनके आजा बाबा लगाए रहने का। आजा बाबा के जमाने के पेड़े न बाटे। बताओ, बता। 4 साल के पेड़े होइ गए यार। अरे 4 साल के तू कहाँ गया? ये पैदाइश किया तो है। अरे पेड़वा देख के बतावा अरे हम आई ही ग्राम सब हुए के। हाँ, ग्राम सब हो गए, ये बगली पेड़ रहन, बहुत मोटासा पेड़ रहन, तब तुझे जानते ना है। नहीं, हम सब पैदा ना है। हाँ, ना। हाँ, कोई बिया है, समझा? बिया नहीं, बतौए लगावा, पेड़ अटे हेमा हम लगाए ही, कहा तो अबहीं खन के देखाई, हेमा पाँच ठे गिट्टी दाबे ही। गिट्टी नहीं। बेईमानी करबे। बेईमानी नहीं प्रधान, वैसे सरासर अन्याय करते हैं। देख ले, पेड़ से हमसे नहीं मतलब बा, लेकिन एसी मतलब बा। एका कैदा काम बंद ना ठीक होए ना। राय दे हो जानता है, हमका रात प्रधान जी अबकी प्रधानी ना जितवइया है। हो सकता है। हाँ। का कहे? प्रधानी ना जितवइया आपकी, वोट ना चाहिए हमारे सब कहती ना। तोहरे में दम बा रोक लेबे, कह दे तुसे वोटवई दे बाटे। नहीं, बिना देख तरफ जीतत है ना। अरे, चला दारू बिके वाले वोट न देंगे यार। के दारू बिका है? तू बिका है दारू। बिका, देहन तो बिक गया। एक काम लाए, बिना पिए का होगा थी ना, काम ना कर पाई तो प्रधान दो ठे देंगे ना, तू वोटवा फिर नहीं फिर देबे, मोहर मरबे हमरन के पास। जहाँ देब ना दू चार ठो ना, हमरन के देबे, बिकाऊ है तुसे। बिकाऊ ना, चला प्रधान आपे काम करे, हमार दिहाड़ी फालतू जाती है, मसाला लावत ही हो। देखा समझ ले, अबे कोनो बिगड़ी ना आया है। अरे यार मिस्त्री समझता है तो ही यार, तू जोड़ा यार। हाँ। इतना देर समझाओ तो समझ जा, नहीं लगाओ फोन अब ना थनवा साइए ना, तो हाँ मैं सारी है कड़ी भुलवा दी। प्रधान जी सही कहा था। समझे कि नहीं? एक तरफा ना बोले के चाहिए। देख ले, ई सब दारू आ बोलत। हम मिस्त्री कैसे बोलता है यार, अबे तक तू हमरे कहती रहा, अब इनके कहती हो गया। प्रधानी केस बात ये है ना, तीन ठी मिल सकत है। का यार मिस्त्री, आहा एकदम बेवड़े का तू यार, तोका काम करे बिना बोलाए यार, तू दारू बिचाता। देखा भैया, ये भी ना हमारी दिहाड़ी कम रहत है, सब देखा 600 लेत हैं। हम 400 लेत है, काहे बिना लेत है? यही बिना। अरे तो हम कहा थे इतना ना पी ले कि जो ना दूसरे खिया जा अनर्गल काम करा। नाही। सही है कि ना? देखा, हम शुरू में काम मतलब पी के ना करी, बाद में पीत ना, ये बात यह है। तो चढ़ तोहरे कैसे गए रही, अबहीं आए तो बड़ा रोब में बात करत रहे है। असल में हाँ, उ माठ मिलता है ना। एक काम करो, उबुक डुबुक के हटाओ, काम वाम ना होए, बता देते हैं। जानता है? चला ठीक है प्रधान, अबे तो हम काम रोक देते हैं। अब इनका कह दे अपने पानी की व्यवस्था कर लेंगे भाई, और कई दिन हम एकी जाए देब। हाँ, हम नाली ऐसे निकलवा देब, एकी निकलवा। हाँ, एकी करवा देब, उ ज्यादा सही रहे। हाँ, जानता है, ठीक है। प्रधान जी देखा, ए भैया देखा, तोरे सामने हम बता देते हैं इनका। देखा, एक ही दो ईंटा निकाल दे, पानी आराम से जाए, बाकी दीवार जोड़ ले। हाँ, बिल बनाए दे बस। अरे, जो अरे, का मतलब है यार, प्रधान नलिया बनवाओ कहते हैं, अरे नलिया रहे सब दिन के हो जाए ऐसे। अरे बाई दबे हम भाटी ले का मुँह नहीं खोज कैसे करबे? अरे काहे भाट लेबा यार, गड़ही यार सार्वजनिक। सार्वजनिक नहीं बतौबे भाई, काल्पनिक आते है। कौन दवाई कहा था? अरे यार, दवाई वाई ना कुछ। चला ठीक है प्रधान जी, काम रोक देते हैं। इसको हटाओ यहाँ से। हाँ। चलो। चला जा, हम मिस्त्री, दिहाड़ी तो मिलिन गए है तोहका। हमार कन्निये का होई गया यार?